अरे डिठ दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। ओफो, हाँ, बहुत रोमांटिक लग रहे हो। नहीं यो लगदा दिल तेरे बिना, नहीं यो लगदा दिल तेरे बिना। हाँ, हमेशा गाना गाते रहते हो बस। सही बात कहित है। हाँ, सही बात कहित है। हाँ, हम तोरे लगे जब रहित है ना, तो तू तो छोड़ के जाए मन नहीं चाहत है तो हूँ। हाँ। अच्छा, मेरा भी मन यही करता है। और का, बहुत बहुत मोहाइत है, का जान लो। सिर्फ तुम्हारा नहीं, मेरा भी मन करता है कि हम आपके पास बैठे रहें, आपसे बात करते रहें। खबरीलाल, ओ खबरीलाल। लागत है भैया ढोरावत हैं। अच्छा, जल्दी जाओ ना छोड़ के। हाँ, ये सब रखो, हमेशा शीशा देखते रहते हो, अभी इसके भी सुनाएंगे वो, हाँ, कुछ ना कुछ। खबरीलाल हो। हाँ, आइत है भैया, आइत है। अच्छा बाबा, अभी आना, तब फिर बैठ कर बात करना, पहले सुन के तो आओ क्या कह रहे हैं। भैया ढोरावत है, लेकिन हमार जाइक मन नहीं चाहत है, जाइक मन नहीं चाहत है, लेकिन अब जाब। हाँ, हमका लागत है कौनो जरूरी काम है, तब्बे ढोरावत है भैया। हाँ, आइ देन भैया, आइ देन, हाँ, आइ देन। का हुआ भैया, काहे ढोरावत हो? खबरीलाल, एक बात बताओ, दिन भर घर मा काहे बैठा रहत हो? हाँ? मर्दन का दिन भर घर मा घुसा ना रहे के चाहिए। अरे कुछु नहीं, बस ऐसे बैठा रहे, तोरो बात करत रहेन। का खुसुर फुसुर, खुसुर फुसुर का बतवान करत हो? हाँ, अरे ठीक है, मेहरुअन से बतवाए के चाहिए, लेकिन दिन भर घर मा ना बैठे रहे के चाहिए। लुटावन भाई जौन पर्चा बनाइ गया रहा, ऊ पर्चा लइ लेओ, सीधे बाजार चला जाओ, सर सामान ले आओ, ठलिया या रक्सा पर लदाए लाओ, समझाओ? हम पर्चा धरे हन, हाँ, पर्चा धरे हन। तो ठीक है, और का, हम बाजार चले जाबे और सब सामान ले अइबे। हाँ, अब हम जाइत है मोटकऊ भाई के, मोटकऊ भाई के चले जाई, बर्तन भाड़ा का है कुछ। हाँ, कराह उनके है, डेग उनके है, हाँ, तो ये सब हम बताए आई। तो ठीक है, तू जाओ। हाँ, ठीक है, तू जाओ, मोटकऊ भाई के चले जाओ। हाँ, ठीक है, बर्तन उर्तन तय आओ। तो एक काम करो, फिर घर मा घुस के जाओ, बैठ ना जाओ। हाँ। ठीक है, तोहार बात मनबे, ऐसे बैठे रहेन। शीशा बहुत देखत हो तू आजकल। हाँ, मर्दन का शीशा कम देखे चाहिए, बहुत शीशा देखत हो। ठीक है, जौन कहियो तौन करब, ठीक है। हम मोटकऊ के जाइत है, उनका जाइके बताए आई। ठीक है, हमरे बात का अमल किहो, घर मा बैठ ना जाओ। ठीक है। तो हम जाइत है मोटकऊ का बुलाए लाई। ठीक है, हाँ, जाइत है फिर। चले करो ना। नाथ सकल संपदा तुम्हारी, हम सेवक समेत सुत नारी। बहुत बढ़िया चैतराम, बहुत बढ़िया सुनायो। लेकिन एक चौपाई हमहू से सुन लियो कि झूठइ लेना, झूठइ देना, झूठइ भोजन, झूठ चबेना। मोटकऊ भाई, हम तोहरे लगे आए हैं मोटकऊ भाई। हाँ। अरे आओ हो कनौलाल भाई, आओ, आओ। हम तोहरे लगे एहके खातिर आए हैं कि जनते हो, खबरीलाल भाई प्रेम विवाह कइ लिहिन। हाँ। अरे प्रेम विवाह कइ लिहिन तो ई तो और अच्छा है भाई, ई कौनो गलत ना है, आजकल तो यह चलत है। खवाई पियाई करे है, तोहरे लगे है करहिया। हाँ, बड़कना कराह तोहरे लगे है, डेग है, तो बर्तन का इंतजाम मोटकऊ भाई करो। हाँ। अरे बर्तन भाड़ा बिल्कुल मिली, जौन मोटकऊ के है तौन तोहरे लिए हाजिर है, जौन कहियो तौन मिली। अरे हमरे है जौन है तो समझो तोहरे है। तो यही लिए आपन जान के तोहरे लगे आयन है। हाँ। बिल्कुल, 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 कौनो में महा दिक्कत थोड़ा है। खाली ये बतुआवा, हाँ, ये बतुआवा खाली बैठे। ऐसे बतुआवा करो बस। यहाँ आए, इनसे बतुआता, इनसे पता नहीं काहे बतुआता हो। और इनसे बतुआओ, बतुआओ इनसे। अम्मा कही ना कि चले जाओ, गाँव मा टमाटर मिले तो ले आओ, हियाँ खाली बैठे रहो। आ चटनी खाए बड़े शौकीन ही, चटनी खूब खात हो, चटनी खूब खात हो। वो तोरे आए के लिए इनसे बतुआओ। हाँ। पूरा गांव तबाह किया है तोहार लड़िका। ठीक कहत हो कनौलाल भाई, ठीक कहत हो। इनके लड़िका से पूरा गांव त्रस्त है। हाँ। कहत है कि जेहके जस माई बाप, तेहके तस लड़िका, और जेहके जस घर द्वार, तेहके तस फरिका। गलत तो नहीं कहा मोटकऊ भाई? ठीक कहत हो। हम तुसे बात नहीं करी थे बाबा, हाँ, तुसे नहीं बोली थे। अब तू का ऐसे करता हो ऐसे? तुसे तो नहीं बोली थे हम। हे मुन्ना, ऐठो ना ज्यादा। हाँ, बहुत सही सेतराम, बहुत सही लड़िका है तोहार। तो लक्ष्मण गए बनहि जब लेन मूल फल कंद, अब जनक सुता सन बोले, अब हँसि कृपा सुख वृंद। हाँ, अब जाई तो हमहू अपना पल्ला बंद कर लेबे, तुका आज खानो न मिली। हाँ, अब काल ये परपंच करो, ये दोहा सुनाओ, हाँ। कि लक्ष्मण हो मरम न जाना, जो कछु चरित रचा भगवाना। दोहा सुनाओ, ये दोहा बहुत सुनावत है, कोनो काम ना करे, काओ खाली दोहा गाओ। आज पल्ला बंद हो जाए, देख लियो, हमहू अम्मा सोच लीन गा है, दुई जने अम्मा कहिन कि जाओ देखो जाए कहाँ है तोहार बप्पा। तो मोटकऊ भाई ध्यान रखियो, हाथ जोड़त है कनौलाल, छोट भाई मामला है, खवाई पियाई हो जाए, निपट जाए, चार जने खाई पी लियो, हित मर बहित। ठीक है, जाओ फिर। चैतराम, तू जाओ भैया, जा भाग ससुर, अठन से जाओ, हमका आराम करे दियो। अरे राम हो। चैतराम, जे खाए ते हित, जे ना खाए ते परम हित। हाँ, तोहार इच्छा होई, खाओ पियो। बप्पा, तू चलियो ना, तो ठीक है, आयो ना घरे अब, आयो ना, हाँ। ए मुन्ना, तो निकल लियो, अब निकल लियो मुन्ना, नहीं, हमार सोटा उठ जाई मुन्ना। हाँ, निकल लियो। तू नहीं बोली थे, तू नहीं बोली थे, कोई नहीं बोली थे।